अच्छा, का कहियो से ई कुल तहार साथ चलत ह? हाँ, ये पागल है, जानू। अरे मैया। मार खाए को का? अरे तो तू का? भौजी देखा, ये हम तुम्हें बतावत रहे। सरऊ, बाद तोहरे कुल काम हो ना, तोहे बाद में। ए, चला, चला घरे चली ना, ये धन पागल है। केकरे घरे जाबा, कौने घरे जाबा? हाँ? केकरे घरे जाबा तू? अच्छा, हाँ। ए, तो ए आ रहे नहीं से ना? हाँ, ऐसे। तू ई पागल है, थोड़ा बहकाई हम तोहे बहक जाई ना। डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया। वाह, क्या सीन है। वाह, क्या सीन। इनकर कवन हेड ऑफिस वाला फोन ह, रोज चापे रहत। काल्हो ई बेला सुती रहा, काल्हो करे रहा, आज पता नहीं कहाँ है। हम जू भी हुआ, जब हम लोग सुती तब फोन आवत है इनकर। अरे हो तब इनकर मोबाइल। और रवि, हाल चाल बतावा। एकदम फिट है भैया, तू बतावा अपन। रोज है, हेड ऑफिस से फोन आवल करत है। हाँ, हेड ऑफिस से। तो आ जाओ, आइए। दे, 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 देखी, हेड ऑफिस से फोन आई है, दे। ले, चिल्ला था, दे, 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 दे करे। अरे मोरी मैया, तुरंत अच्छा, तो ये बतावा, हाँ? एकर फोन आवा तो बड़ा खुश हो जाता, का बात है? ऐसे ज्यादा प्यार मोहब्बत करे लगा, हमसे बहुत कम कर दे है। अरे नाही। कहा तू ना सुनता, का बात है? नाही, तोहसे बहुत ज्यादा, ऐसे ज्यादा तोहसे प्यार करी थे जानू। करत रहत तो ऐसे ना करता, समझा? बतिया उठा फिर। अरे जानते हो, थोड़ा सा ऑफिस में काम आई जात है, थोड़ा बहुत जाए के पड़ जात है ना। चला तू घरे, हम आवत है ना तुरंत। तू जंगल में रोज का करला आइके? अरे वो रवि से मिले यार, हमसे मिले यार, हमसे, हमसे। ठीक ना, चला हम आवत है घरे। अरे यार, ये हेड ऑफिस ना, ये भुला गए रहे, हेड ऑफिस से तोहार बहुत फोन आवत है, काहे के? देखे, आइटम पटाए है मस्त, एक नंबर। अरे, तो हमरो सेटिंग बनाए दे भैया। सर, सेटिंग, पहले अपन मुँह देखा, ये सेटिंग बनाओ। चल, अच्छा, तै जो घरे, हम जात है ना, ठीक है? हाँ, ठीक है, हाँ, का समझे रहा है, जाने? तोहार हेड ऑफिस वाला हम समझ लेबे तै। वाह, क्या सीन है। वाह, क्या ना सीन। कहाँ रह गए, बुलाए लेहन जंगले में, वहीं तक आए ना, कब से हम आइके लखत ही। फोनो लगाए ना उठावत हन, आवत हन कि ना आवत हन। चिल्लात हन इधर उधर, पता नहीं का जाने कहाँ रहे। अरे का हो? अरे बाप रे। राजा, एक नंबर आज लागत हउ, काली से एक नंबर, हाँ। लेकिन एक नंबर लागत हउ। चला, चला, आवा, आवा, चली, नहीं तो केहू देख ले, आवा, आवा, चला। बहुत चिल्लात हन। हाँ, हाँ, चला, जंगल में चला, आवा, चली, चली, फट से आवा। चला ससुर कहे नहीं तो रिस रवा कमा, एक हाथे में छेना, एक हाथे में बर्फी। और कहत रहा ये करियवा हमें तुहें बताई थे, ई करियवा कमाल तू देखा खाली। चला आवत है ससुर कहे नहीं थे। अरे भौजी, कहाँ गन भैया? रहन तो तोरा लगवा कहत रहन जाती हेड ऑफिस। अरे तो हेड ऑफिस उनका सुनबो करबू, कहाँ है? एक हाथे में बर्फी ले हैं और एक हाथे में छेना। अरे तो दुन्नो का बताई अब? तो का बोलत, हमरा कुछ समझ में ना आवत। अरे, त ऐसे ना समझ में आवत, हम तो हिंदी में समझावत है ना। हाँ, तो हिंदी में समझावत। कबो हेड ऑफिस के फोनवा उठौतू ना का? नहीं। अब बड़ा बड़ा साहब होइहैं, हम का फोन उठा, का कहबै? अरे, तो एक बेरी उठा के तू देख लेवा करा ना, कवन साहब है ने मन। उठावा, उठा के ना एक बेरी बात कर लेवा करा। अरे यार, पता ना का तो घुमावत है। घुमावत फिरावत ना, जौन कुल बात हो तौन सही। आप कबो ऑफिस में गए हो कि ना? हिया निचकमा उनकर ऑफिसिया है। तो का करी हो नीचे हो तो? चली जाबा करा ना, का पागल ओगल का, ऐसे कैसे चली जाई हम? अरे, जाए के देखे, वो ऑफिसिया वही परवा ना, एक लड़की चुम्मा लेत रहे। क्या बकवास कर रहा तू? मरवाएगा क्या? दिमाग खराब ना है। अरे, सही में, जाए सही तनी में। आवा तो हम लिया चल के दिखाई देई। सही में? सही में। अगर तो कुछ न करत होइहैं बच्ची ने, तो वहाँ सही में बहुत मारी है, बताई देते हैं। अरे, तो एक बेरी तू चला था, एक बेरी देख ले वहाँ। पक्का? आवा, आवा, तो ले चली, आवा, आवा। अभी मजा आएगा ना भिड़ू। आवा, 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 आवा। कौनो देखत ना है ना? नहीं, आवा बैठा। अरे बाप रे, आज एक नंबर लागत है। जान तू लेट होइए थोड़ा सा ना, हम जौने कंपनियों में कमवा करी थी ना, वही थोड़ा सा मैं लेट होइए, तब मतलब फोनवा वही उठाई ना तो सब बोलते हैं, तब के नाते ना उठाए रहे। और बतावा? कब्बे से आके हम लखत रहे। अरे बाप रे, अब तो मजा आ जाए। लेकिन और चली आड़े का? एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं, नहीं, it's okay, it's okay, it's okay. अब कहाँ चलबा? लेकिन जाए दे, केहू ना देखा था। और बताओ तब? और आज मस्त काथी चुमवा ले ली पहले? पहले चुमवा ले ली? तो लोग देखत नहीं ना? नहीं। केहू ना देखा था ना? अब उहे देखा, उहे। चला तो चला ना। अरे उनका हाथ देखा कैसे, एक हाथे में उहे कहत रहे ना, एक हाथे में बर्फी, एक हाथे में छेना। पकड़ के खूब है, देखा कैसे चपक चपक। आ देखा, अभी एक तो मतलब ना, देखा तो हमार देखा एक बार से मूड खराब, खून खौला, तो ऊपर से तू जहर उगलत है। अरे चल ना, चला पहले। रुका रहा, पहले एक बारी फोनवा लगावा, कौने अथुआ अरे यार, सही कहा, पहले फोन लगाई थे। फोनवा लगावा, फोनवा। हे, तब जल्दी करा, नहीं तो बहुत लेट होई ना। एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं, नहीं, it's okay, it's okay, it's okay. हट ना, ओकर बाद फोन आवत। अरे, ई तो कंपनी के फोन आ गया। वही जहाँ कमवा करी थी ना, वही जाए तो बाद में उठाई। कहते जल्दी करा ना। नहीं। उठा ले, देखा के जान कौनो काम हो। नहीं, नहीं, कंपनी के रुका, काट देते हैं, कंपनी के हुए, चला काट दे। जाए तो कंपनी में बाद में जाबो ना, सारे गाड़ी दम लगाए रहती फिर तू। लेकिन आज एक नंबर लागत है ना। अरे बाप रे बाप, कितना गोर गोर गलवा तोहार है ना। फोनवा तोहार ज्यादा ही आवत। अच्छा, 1 मिनट रुका, तनी बतिया लेथी ना, तनका से देखी का कहत ना। बतियावा देखा। हेलो? हेलो? हाँ। अरे, ऑफिस में बिजी है तो तुम्हें बताए रहे ना कि जाते हेड ऑफिस से फोन आई है। अरे बाप रे, इतना खचाखच आदमी बैठा बैठा नहीं, समय एकदम सब शांत हो गई ना, सब मतलब बाहरे गए हैं, हम अंदर बैठा है। की हाव? अरे उ मतलब ऑफिसिया में लड़कियाँ कुल रहत न, उ ना, उ का कही जात है, वहीं से आई हो, का कहत है, कंपनी से, कंपनी से, कंपनी से। जल्दी करा तनी। हेलो। अरे, इस समय काम में बिजी है, चला रखा, बताओ। रुको जरा, सबर करो। बताओ तो, बुद्धि बताओ तो, रखत है, हट। अरे, वो कंपनी से आ रहा फोन, और बताओ हाल चाल। ए, यही लागत कौनो आई है, जानू, आवा चली घर ओरी, चला। ये ना, चला, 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 आवा चली, ना, उठा, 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 उठा। अरे मैया, अरे, अरे मैया। ई का करत है तू? हाँ, बहुत सही। कैसे तार भौजी मार? वो तो अच्छा नहीं है इनका, नहीं है रवि? हाँ, बहुत अच्छा ना, अच्छा, अच्छा बता, नाम कमाता पैसा। हाँ? अरे भाभी, तोहे बताए रहे, एक हाथे में छेना, एक हाथे में बर्फी ने। एक हाथ में छेना, एक हाथ में का? बर्फी, नहीं, बर्फी, कहत रहे ना। बर्फी, बर्फी। चुप रह, फिर मारा गुस्सा लागी ते। कहा तो शादी कराई दे, कितना नहीं वाला बेडवा रह, ये गदवा कुल दे दे, रूम बनवाई दे मस्त के। बनवाई देबी? बाबूजी बहुत सीधा रहे ना, इतना सीधा आदमी। हाँ, एकदम हीरो है ना भगवान। उनका का मारत है तू? नहीं, चला घरे चली, ई आ रहे ऐसे, ऐसे आ रहे लखा नहीं, हेड ऑफिस वालन का है? हाँ। कौन सा नौकरी बिजनेस है गया? कैसे हेड ऑफिस मतलब का कहत है? नहीं ना, पागल है। अभी मजा आएगा ना भिड़ू। का है? नहीं, कुछ ना, कुछ ना, कुछ ना। चला, चला घरे। का है, पूछत है? हाँ? हम का है? कुछ ना, कुछ ना। ओ, तू मैं ए, अच्छा, का कहियो से ई कुल तोहार साथ चलत ह? हाँ, ये पागल है, जानू। अरे मैया। मार खाए को का? अरे, तू का? भौजी, देखा, ये हम तुम्हें बतावत रहे। सरऊ, बाद तोहरे कुल काम हो ना, तोहे बाद में। ए, चला, चला घरे चली ना, ये धन पागल है। केकरे घरे जाबा, कौने घरे जाबा? हाँ? केकरे घरे जाबा तू? अच्छा, हाँ। ए, तो ए आ रहे नहीं से ना? हाँ, तू ई पागल है ना, थोड़ा बहकाई हम तोहे बहक जाई ना। ई आ रहे नहीं से। दिमाग को घसक गब का? हाँ, हाँ। ए, ना घसक गब का दिमाग को? चला, चला घरे चला ना। और इन्हें छोड़ के कहाँ जाबा तू? हाँ? कहाँ जाबा? कतौ ना, घरे चलते हैं। घर का, हाँ? हाँ? और कौनो घर का? नहीं, वही घर में चलते। ये ऐसे आ रहे हैं ना। यानी थोड़ा दिमाग क्रेक हो, नहीं समझावे। इनके लगा खातिर बैठा रहो तू, पागल। समझावे बिना बैठा रहे नहीं। तो हाँ? ई तू समझा ना हो, पागल है। हर बार मैं कुछ अच्छा काम करने जाता हूँ, वो सड़ा हुआ कुत्ता आके खराब कर देता है। वो दिमाग से क्रेक हो, समझावे तनका। चला तार घरे पूजा करत। नहीं, यहाँ बताई, तोहे बताई, यहाँ रहो, बैठा तनी, तोहे बताई दे ना। ई ना, ई दिमाग से पैदल है, ई तो भुलाइ गई रही रास्ता, एके बतावत रहे जंगले में आ गई रही। यानी, ये गलत से, ए भौजी। गलत जिन, अरे, सब चुप रह, चुप रह। कुछ ना। ए, ई कहत रहे ना, तू ना, तू जा, ई पागल होइके समझ। मैं पागल हूँ, मैं पागल हूँ। और कहाँ बार बार मुँह करत? अरे, ई पागल हो, एके समझावे दे पहले। समझावे दे पहले। पागल रहा त का तोरे लगा ई तोहे चढ़ाई बढ़ाई के लिया है। कुछ ना कहा। हाँ? तू घरे चला पहले। रुक जा, चल, चला। घरे चला। रुका 1 मिनट, बैठा 1 मिनट, खाली 1 मिनट बैठा, बस 1 मिनट बैठा। तू कैसे बैठावा था बार बार, समझ में ना आता। चुप रहा, तू तनका एके समझाई लो एकदम। ई कहा थी तू जा, तू नहीं पागल है, एके समझाए हम घर। पागल हो जी। हाँ, पागल हो थोड़ा सा। तू एक काम करा ना, तू घर। सारे, सारे कहा थी चुप रह, भोसड़ा वाले तोहार मुँह तोड़ी नाई हम। अरे सुना। हाँ? जौनपुर ना, हाँ। एक डॉक्टर बहुत बढ़िया पगला के दवाई देत है, उन्हें ले जाके भर्ती कर दी है। हाँ, हाँ, तू ठीक हवे, तू निकला, हम, उ ना, ई कहा तो वो डॉक्टरी में हमें लियाए चला, हम कहाँ लियाए जाब, हम तोहरे साथे घरे चलब। चला घरे तू। हाँ, हाँ, तुरंत, ए, एक लियाए जब डॉक्टरी, तू जा, तू न, तू जा, जा, तो तोहसे बाद में बिहान उहान मिलब। बिहान अइबे ना? हाँ, हाँ, बिहान मिलब, भाई, चुम्मा लेब ना। जा, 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 उ ना, कुछ ना, जा, जा। ई ना सुना पहले। अरे, तू इतनी बड़ी, पहले बैठा बतावत है। पट्ट से हेडशॉट। नहीं, तू आओ, बैठा, एक बात बता। आज भौजी तोहार बहुत जलन होए लगा। नहीं, तू बैठा, बताओ, एक बात, बैठा तू। तो ऐसे इतना, बताओ ना। अरे यार, इतना बढ़िया मेहरारू हमार, तू आओ। मजाक क्यों हो रहा है? आओ, बैठा, बताओ। नहीं, तू आवा, 1 मिनट, तई बैठा, तई अरे भौजी, बैठ तू। घरे का करे पूजा बैठा, बताओ, थे, हम चलते, बैठा, बताओ, थे, तब चलते। उ ना जंगल में रास्ता भटक गए, तुम्हें सही बताए, तू गलत ही समझा तू। और का? उ ना रास्ता भटक गए रही, यही के नाते हम कहे कि चला तोहे बताई देई। तो ई बैठी रही, कतौ जाते ही ना रही, कहे हमें चला जौनपुर, हमें दवाई आने जाते ही, यही में गड़बड़ाई रहे ना। चला तू घरे, आज का बनाए हो? तोहे जंगल में मिलत रही उ। चला जौन बनाए परोस के देती अब। हाँ, चला, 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 हम चली ना, मोबाइलिया गिर गई रही हमार। चला, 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 तू चला। चला तुम्हारा, चला, आवा तुम्हारा। है ये कड़वा लड्डू प्यारा शादी करके।